अरे वाह, बहुत नीक भैंस पाए गए हन, बड़ी दुधार है हमार भैंस। और चाहे बूढ़ लगावे चाहे लड़का, लेकिन पाँव नाई उठावत है हमार भैंस, बहुत शुद्धि है। रुपया जरूर लाग गा 60-70 हजार, लेकिन हम जस चाहित है तैसे हमका भैंस मिली है। अलख निरंजन, अलख निरंजन। अरे महाराज, धन्य भाग हमारे जो आप हमारे घर पधारे। पाए लागी महाराज। खूब मौज करो बच्चा। और बताओ, तुम्हारे घर परिवार के लोग कैसे हैं? सब ठीक ठाक हैं? हाँ महाराज, आपकी दया है, ऊपर वाले का आशीर्वाद है, हमरे घरे भगवान सब कुछ दई दिहिन। यक्कै कमी रहे कि मुँह मा दूध नाय लागे पावत रहे, तो भगवान वहू कमी पूर कई दिहिन। देखो महाराज, भैंस लेके आए हन, बहुत दुधार भैंस है, जिउ बहुत खुश है हमार कि मुँह मा दूध भला कम से कम अब तो लागी। क्यों नहीं बेटा, क्यों नहीं? भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं है, और हम ब्राह्मणों की बात कभी झूठी नहीं जाती बेटा। हाँ महाराज, हम तो बहुत निराश होइ गए रहन कि हमरे लड़िका अब दूध न देखे के पइहें, लेकिन भगवान के दया से कौनो मेर सचरि गए है एक भैंस। अच्छा बेटा, ये बताओ कि तुम्हारी भैंस एक दिन में कितने लीटर दूध दे देती है? अरे महाराज, अब तुसे का छुपावे के है, साँच कहित है, 12 लीटर दूध हमार भैंस एक दिन मा देत है, 6 लीटर ई टाइम मा और 6 लीटर ऊ टाइम मा। तब तो बेटा तुम्हारे घर में दूध की नदी बह रही है। हाँ महाराज, सही कहा जात है, नदी तो बहते है जान लो दूध के हमरे घर मा। लेकिन महाराज, ये बताओ कि आपका कौन सेवा करी हम? अरे बच्चा, हम ब्राह्मणों की तुम क्या सेवा करोगे? हो सके तो कुछ जलपान करा दीजिए। अरे महाराज, जलपान का है? अरे अब तो घर मा भगवान दूध दई दिहिस है, तुम बैठो तनी यही खटिया पे, हम तुम्हरे लिए गर्मा गर्म दूध लियाइत है। ठीक है बच्चा, जैसी आपकी मर्जी, लेकिन बच्चा जल्दी आना। अरे महाराज, तुम घबराओ ना, हम यूं गयन और यूं आयन। भाई वाह, बड़ी निराली भैंस है। अरे ई मेर भैंस जो हमरे घरे होत तो दूध दही के सब संकट मिट जात। का बताई, लेकिन कौनो जुगाड़ लगाए के इनसे सरऊ से या भैंस हम आज हथियाए जरूर लेबै, चाहे जौन ढोंग रचे के परे हमका। ठहरो ससुरऊ, जजमान, तुमका आज अस ढोंग देखइबै और अस झोल मचइबै कि या भैंस लइन के रहिब। हमका जानत नाई हो। ई भैंस का अगर आज हम लई नाई लीनेन, तो हमरो नाम पोंगा पंडित नाई है। तुम आओ सरऊ, तब तुमका बताई। अरे ब्राह्मण देवता, बैठ हो। आवत है सार, आवत है। मचाई ढोंग। हाँ, हमारे शिष्य को कुछ नहीं होगा। हाँ, मैं अपने शिष्य को कुछ नहीं होने दूंगा, मैं अपने शिष्य को कुछ नहीं होने दूंगा, कुछ नहीं कर सकते तुम। तुम मेरे शिष्य का कुछ नहीं बिगाड़ सकते, दूर हट जाओ, तुम मेरे शिष्य का कुछ नहीं बिगाड़ सकते, मैं कुछ नहीं होने दूंगा अपने शिष्य को। हैं? ई का होइगा महाराज के यहाँ? का मिर्गी दौरा तो नहीं आइगा? अभी तो ठीक है, ठीक रहे। दूर हट जा दुष्ट आत्मा, जब तक मैं हूँ तब तक मैं अपने शिष्य का कुछ नहीं होने दूंगा। अरे महाराज, तुमका का होइगा महाराज, का होइगा? अरे अभी तो ठीक है, ठीक रहे हो। का महाराज, कुछ तबीयत पानी ठीक ठाक है, हाल चाल सब ठीक है, का बात? हमारी तबीयत तो ठीक है बच्चा, लेकिन तुम्हारे ऊपर संकट आने वाला है बच्चा। अरे महाराज, ई कस बात करत हो, हमरे ऊपर कौन संकट आवे वाला है? मैं सत्य कह रहा हूँ बच्चा, तुम्हारे ऊपर शनि का प्रकोप होने वाला है, शनि की ढैया शुरू हो जाएगी। और जब शनि की ढैया तुम्हारे ऊपर शुरू हो जाएगी तो तुम्हारा बहुत नुकसान होगा बच्चा। हे महाराज, हमरे ऊपर दया करो महाराज, हमरे ऊपर दया करो, ई संकट से हमका बचाए ल्यो। कौनो उपाय होय तो बताओ जिससे ई संकट कट जाए। उपाय तो है बेटा, लेकिन कर पाओगे? हाँ महाराज, ई संकट से बचे के लिए हम हर उपाय करे तैयार हन, बतावा जाए। तो ठीक है बेटा, सुनो, किसी ब्राह्मण को काली चीज दान कर दो, जिससे तुम्हारा संकट मिट जाएगा। अरे महाराज, कौनो ब्राह्मण का काहे, तुहू तो ब्राह्मण हो, लाओ तुहिन का ना दान कइ दे कुछ काली चीज। हाँ बच्चा, हाँ, मुझे भी दान कर सकते हो, लेकिन देर मत करो बच्चा, वरना अनर्थ हो जाएगा। ठीक है महाराज, हम तनी जाए के अपने मेहरुआ से समझ ली, दोनों परानी समझ ली कि कौन काली चीज दान मा दे का है। महाराज, आप यहीं पर बैठा जाए। ठीक है बच्चा, जल्दी आना। अरे भाग्यवान, सुनती हो? अरे भाग्यवान, सुन रही हो कि नहीं सुन रही हो? अरे सुनित है कहूँ बहिर नाय होए गे हन, का बात? बहुत परेशान देखात हो, का बात होइगा? सब ठीक ठाक है? अरे भागवान, जब सब ठीक होत तो काहे चिल्लाइत हम, काहे परेशान होइत? काहे, का होइगा? अरे वो महाराज आए रहे, का होए? हाँ तो महाराज आ रहे तो का होइगा? महाराज का ऐसे कौन संकट आइगा? अरे भागवान, तुम समझत नाई हो। महाराज बताइन है कि हमरे परिवार पर शनि महाराज के प्रकोप होए वाला है, उनका ढैया शुरू होए वाली है, तो कहिन है पूरा परिवार नाश होइ जाई, सब तहस नहस होइ जाई। का? शनि के ढैया शुरू होए वाली है? तो महाराज से कोनो उपाय नहीं पूछ्यो कि कोनो उपाय होए, संकट कट जाए? हाँ, उपाय पूछा तो है, वही मारे तो तुरती आया हन। महाराज कहिन है कि ई संकट से बचे के लिए काली चीज का दान करो। अब हमरे समझ में ना आवत है कि कौन काली चीज दान कर दी, यही मारे तुसे समझे आए हन, तुम सोच के बताओ कुछ। बस अब तेन कत्ते परेशान हो, काली चीज तुका नाय मिलत है, हम बताइत है, रुको। का दे दी काली चीज? हाँ, लो। अरे हम रोजे एदे चूल्हे में खाना बनाइत है और रोज कोयला निकलत है, कोयलो तो करिया होत है। ले जाओ महाराज कइहाँ एक मौनी कोयला दे दो, ठंडी आवे वाली है, महाराज ओका तापी लिया है, उनके ठंडी कट जाई बढ़िया। हाँ ठीक कहत हो, कोयलो करिया होत है। लाओ एक मौनी कोयला दे दो, लाओ महाराज का दान कर दी जाए हाली देसी। ल्यो एक मौनी कोयला। हम अभी दिहाई थे महाराज का। ई ल्यो महाराज, ले आयन करिया चीज, अब हमार रक्षा करो। ये क्या बच्चा, तुम तो कोयला लेकर आए हो, कोयला भी कोई दान करने की वस्तु है? तब और का ले महाराज, हमरे कुछ समझ में ना आवत है, आपे बतावा जाए। ठीक है बच्चा, तुम्हें नहीं मालूम है तो मैं तुम्हें बताता हूँ कि एकदम काली काली हो, दूध देने वाली हो, चार पैरों वाली हो, साथ में बच्चे वाली हो, ऐसी चीज का दान करो पुत्र। ठीक है महाराज, हम जाई फिर तनी अपने मेहरुआ से समझ ली। जल्दी समझो बच्चा, देर ना करो। अरे भगवान, अरे भगवान, सुनती हो कि नहीं, सुनती हो कि नहीं भगवान, सुनती हो? अरे अब का होइगा, अब काहे हंफत हो? अब तो काली चीज के दान कइ दिए हो, अब काहे परेशान हो? अरे भगवान, का बताई, महाराज कहत हैं कि कोयला कहूँ दान करे वाला चीज है, कुछ बढ़िया चीज दान करो। बढ़िया चीज दान करी? तो महाराज से नहीं पूछ पा रहे हो कि कौन चीज दान में है दे दी? हाँ, पूछा है महाराज से। तो का बताइन? महाराज बताइन है कि एकदम काली काली हो, दूध देने वाली हो, चार पैरों वाली हो, साथ में बच्चे वाली हो। हाँ? का कहिन है? एकदम काली काली हो, चार पैरों वाली हो, दूध देने वाली हो, साथ में बच्चे वाली हो। अब हम समझेन। अच्छा, ई ढोंगी महाराज हुए कहूँ के आए हैं, तुम जानेउ नहीं। ई हमरे भैंसिया जौन लाया हो, वही भैंसिया हड़पे के चक्कर में है यू महाराजवा। का बात करत हो? सही हमार भैंसिया हड़पे कत्ती आवा है महाराजवा यू? और नहीं तो का, और तुरे घर में का धरा है कि एकदम काली काली हो, दूध देने वाली हो, चार पैरों वाली हो, साथ में बच्चे वाली हो? हमरे भैंसिया कइहाँ आई निशाना बनाए है महाराजवा। लेकिन रुको, हमहू दिमाग लगाई थे महाराज, तब बताई तुका। हाँ हाँ भगवान, कोनो जुगाड़ सोचो, नहीं तो 60-70 हजार मा महाराजवा आज हाथ मार देई रे दादा। कौन जुगाड़ लगाई, कौन जुगाड़ लगाई भगवान, कौन जुगाड़ लगाई, लाग जाए दिमाग। हाँ, लाग गा दिमाग। सुनो, जौन अपने कोलिया में है तो करिक्की कुतीवा का है बियान है, हाँ, ओका लेके जाओ महाराज का दे दो। एकदम काली काली है, चार पैरों वाली है, दूध देने वाली है और कई बच्चे वाली भी है। ले जाओ, दे दो वही कइहाँ। अरे वाह रे हमार गुलब्बो, कतरा बढ़िया दिमाग लगाए हो। महाराजो सोचिहैं कि कहाँ आइके फंस गए आज। हम यही सही जाइत है। ल्यो महाराज, ले आयन करिया चीज, ल्यो स्वीकार करो ये काली चीज कइहाँ अपने। ये क्या, तुम तो कुतिया लेकर आए हो, मूर्ख कहीं के। तू घोर नरक में जाएगा, मूर्ख कहीं का। ब्राह्मण को कुतिया दान में देता है? हाँ? तो महाराज, आपै तो कहे रहो कि एकदम काली काली हो, चार पैरों वाली हो, दूध देने वाली हो, साथ में बच्चे वाली हो, तो बच्चा नाई है इतनी भैया। चलो बाहर बच्चो लदाई देबे, कम से कम 12 पिल्ला है महाराज। ये साला तो मुझसे भी होशियार निकला। लगता है कि यहाँ पर दाल नहीं गलने वाली। अब मैं चलता हूँ।